भागा यार, जल्दी चला। मिल जावत है, हड्डी हड्डी तूरब सारे। का कहे, का कहे? कहा थे भैया, ना, कहा थे ना देखा बड़े भाई, हड्डी हड्डी तूर देबे आऊ का। अहाय बकरी छगरी बिकाऊ, खसी बर्रो, के के अहाय हो, बतावत जाया। बच्ची? हाँ भैया। अहाय बहिनी, बकरी छगरी बिकाऊ, दरदाम से ले लिए, इसमें रेट बढ़ा है। नाही भैया, बकरी उकरी नहीं ना, निकरा हियाँ से, पहले बताई। अरे बच्ची, नहीं ना, ठीक है, तमीज सीख लिया बोले के तनी के, बोले के तमीज नहीं ना आई, बात ही बतावे। चला जाया है झगड़ू हियाँ से, नहीं बहन, चप्पल है, चप्पल मारब, बता देते हैं। अहाय खसी बकरी बिकाऊ हो, बर्रो उर्रो जेका बेचे क हो बेच लिए बढ़िया दाम मा। सुमन गिल 150 रन मारे। अहाय खसी बकरी बिकाऊ। ए चच्चा। हाँ बच्चा। खसी लेबा? काहे ना लेबे हो? बहुत तगड़ा खसी है, चला घरे। कहाँ भाई? अरे घरे चलबा? कहाँ भाई घरा? या सामने वाला। अच्छा, हौसला के बेटवा है। चला, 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 चला। चला, इसे यही वाला है घरा। अरे बूढ़ा। हाँ भैया। बकरिया बेच डालू अपन? सब ना बिका गई। वही बेचे हो वो 4-5 हजार में, 8000 देत रहन, नहीं लू। सब बिका। तू सब वही लायक हवे यहाँ। चला हो। अरे हाथ हटावा। काहे का यार? हटावा, हटाऊ बा। का दिक्कत है हथवा से यार? अरे हटावा यार। घरे वाले का हाथ चिकवा हाथ दे देत ना, तो कमजोर होए लागत मने। तू बकरिया हो? हे लखा। वहाँ खसी से नहीं बेचब, जा। अरे भैया, गलत हो गया, चला भाई। बाबा, छुआ ना, चला। यार, पता नहीं कैसे है, बकरी के पैदा ऐसा का? कहाँ है हो? हुआ बा खसी हुआ। बुलाओ मेहरे के अपने। कहूँ आ रहे सब गाय मामा खिया। मामा खिया गा है? हाँ। पूछे उछे, हाँ? अरे यार, तू कब खरीदे का हक नाही? खरीदे तो हवे है यार। तो पैसा दिया, मान लिया का, तीन तामड़ा करता है। यही है हो? हाँ, ए, अरे। अरे का यार? हथवा काहे लगावत है यार? मारत का भाई? अरे यार, मारे है ये के? बताया नहीं एको नहीं। हाथ ना लगाया, पहले बात सुना पहले। अरे यार, हथवा लगाओ तबे जाना माल कितने के है। माल वाला है, पहले दाम काज हो जा भैया, पैसा फिक्स हो जा, फिर हाथ लगाया। कितना मांगत है बताओ? रुक जा, छाड़े में बांध दी, बताई। बांधा, बांधा। चल, आ। कितना एकदम घोड़ा आस पाले ही। अब बताओ भा, कितना देबा? अरे यार, तू बताओ कितना लेबा भाई? एक रेट 14,500 रुपया। अरे भाई, मलवा देखा था ऊपर से अंडू। अरे मलवा देखा था, एकदम फुफुआ आता है, एक सींग सही लिया। अरे यार, यहाँ मार खाए हो के खरीदे आवा ही। हाथ ना लगाया, पैसा दिया यार, लाओ जल्दी दिया। देखा भैया, 14,000 उजार ना मिल पाए, तुका मिले 7000 रुपया। निकल लिया, लेकिन तार रखे ऐसे लदा, वैसे निकला। अच्छा, लिया पकड़ा। अरे, कत्ते बाय तो बतावा। अरे, लेबे हथवा मा। अरे यार, तो नहीं बताओ, कत्ती बाय भाई। अरे, लेबे भाई। लावा। अरे भाई का पकड़ा तो, पहले तो पैसा पकड़ा। अरे, पूरा पैसा गिन अरे, यार। 7000 में कहाँ काम होए भाई? 7000 नहीं ना, आठ ही है। आठ और नहीं, 14,000। अरे यार, एकदम जिद बांध ले है यार। 5 मिनट के अंदर खरीद लेबा, खरीद लेबा, नहीं मार के भाई है, आज ये कुछ ना बिक पाई। एकर मतलब चोरी से बेचत हा तू? तुका माल से मतलब है कि उसे मतलब है, राजनीति से बतावा। बहुत यार चूतिया है, लिया, अच्छा पकड़ा। कितना दे दहा? ए, रुका रहा, रुका रहा, का होता हो? अरे यार, एक खसियो बेचत है। कैसे पूछा? अरे पूछे का है? यहाँ दे दे 2000, लावा पैसा दे, 12,000 हमका दे। नहीं, हम ना लेबे। कितने बेचा था? 5000 के बेचत है। 5000 के हो, हाँ, 5000 के बेचत है। ये 5000 के है? ये तो कहा दे देता है तो चल, 4000 के बिकते हैं। कहाँ से आओ भैया, चलो। अरे यार, 1 घंटा झउआ भरे निपोरा बताए यार, कहाँ से आवा है बजरिया सब और कहाँ से आवा यार? बेचे को बेचा नहीं चली यार, समय बर्बाद कर दिया यार। यार भैया, जल्दी क्लियर करा यार। इनका 2000 दिया चच्चा, 4000 बिकाता टोटल खसी, 2000 तू लिया। ठीक है, इनके 2000 दे दिया, बात खत्म। 2000 लो। हम लाए बप्पा के कदा हेराई गए। तू बप्पा बात करे अपन। कहे 2000 लेता भाई, 2 पैसे लेता है। बताओ दा। का होत है? खसी बेचत है, का होत है बच्चा? दिमाग का हम चराई, हम दोनों का कहते बेचिए सब। ले, और कहू बुला लिया, रिश्तेदारू फोन कर लिया। पूछे काहे नहीं हमसे एको दाइन? अरे भौजी, पूछे उछे के नहीं ना, 4000 बिकाता, 2000 ले लिया, बात खत्म करा। ना तो जानू ना पाए तो सब बेच लेता। अरे ऐसी बात नहीं चच्चा, 2000 दिया इनका। अरे और हुआ रिश्तेदार बुला लिया भैया जी घर हम आवे तो कहूँ रहबे नहीं बस अब घर रिश्तेदारी। का लखा था 2000 दिया यार। ले 2000 हम तो देते ही। तो 2000 नहीं चाहिए। ले। 14,000 खसी बेचे था, 2000 रुपये देता। बतला ले भाई। 4000 खसी हो भैया यार बिकाता, तू समझौबा? ई झूठ बोलता, ई बात कह के आवा। ए यार, ए। अच्छा, कहा भाई? ए, रुक जा यार, ए। ए बच्चा। खा कसम, 14,000 दिया, खसी लेके जा। कसम वसम खाब ना भाई, जौन अरे तुम तो एकदम चंडाली नहीं करते हो घरे के। 4,000 बताओ तुम तो। तू सब लड़बे? अरे यार, लड़बे कि लेबे? पैसा लेबे कि ना लेबे? पैसा दिया, लेबे? साला कमीशन खाता। ना लेबे तू? चच्चा के बतउबा, 4,000। अरे यार, इतना देरी हमारा समय बर्बाद करे है। हम तो बेचते हैं। 10 बकरी हम खरीदे। चला जा यार, ना बकी बकरी। ले सारे, ले सारे, जा। सारे बकरी बेचबे सारे। अरे तो सारे हम चिकवा ही अगर निकाला भाई चक्कू ना, तो पेलिन देब सारे, तब हमें परेशान करे हा। कुत्ता साले बदतमीज। चच्चा, रुक जा। कथी के हजार देबा? अरे हियाँ, हियाँ, पहले हियाँ। ई सब का हो? तू मारती है या खसी ले आवा? अरे यार, तुम सब तो पगलवा रहे हो यार। मरबा तू? ए भैया, लड़का है यार, भाई, लड़का है, खाना करा यार, लड़का है भाई। कहाँ मारी गोड़वा के हथवा पे? अरे लड़का समझ ले बाबा। लड़का है, चच्चा ही तो है भैया। है चच्ची। काहे मारे हमका? अरे भैया, लड़का है भाई। हाँ, लड़का है। लड़का है। कैसे मारे? लड़का है। अरे भाई, लड़का है, जान लेता है, बाप समान नहीं भैया। बाप? ऐसे मारो भाई, भाई, भाई। बाप। हथवा कैसे उठाऊ? गलती हो गया भाई, जा। गलती नहीं, यहाँ। उठे बैठी कर। 14 उठा बैठी लगाओ। गलती हो गई भाई, जा दिया। अरे, ऐसे मारब, अखिया तो बहरवा चली आई। भैया यार, बचपने तुका सबका देखा था यार। अरे, अरे, फंस गया भाई, उठे बैठी कर। एक तमाचा मारिन भैया यार। चल। बाप समान नहीं तोरे भाई। उठा भाई। अरे भैया। हमारा बहुत बेईमान चिकवा है। उठा बैठी लगाओ। अरे यार, नहीं 14,000 मांगत रहे। सब बात मारे बात करबा, उठी बैठी कि ना करबा, हमका बता दे बस तू। कर देत ही भाई। जल्दी। करा, करा, जल्दी करा। करा। जल्दी। अरे, करा। कहाँ भागत है? ई कौन बदतमीजी है यार? कर, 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 कर। करा, उठा बैठी लगा। कर। या देखा यार। अच्छा, तो सब जा, तू जो ना काका, तो बिना पूछे खसी वसी खरीदे ही ना यार। तू तो बिना पूछे बेचे ना। ठीक है बच्ची, जात ही। तोहार बहुत बहुत धन्यवाद। ठीक बैठिया करा बच्ची, करो तू आज। देखो। जा दिया। ए, छोड़ा, जा दिया। आज के बाद दोबारा दिखाना पड़े, जा हटा। हमरो जवान जवान लौंडा है, मिल जावे बाजार में। बात का है? कहा थे भैया, जवान जवान है बाबू। हाँ, चलो, निकलो, जा। चलो जल्दी भागा, ये दोबारा दिखाना पड़े, जा। जैसे बकरी हलाल हुए, वैसे तुका करब। का कहे? कहा थे भैया, बकरी हलाल करे के रहन। हाँ, जा। हियाँ फंसा दे हमका। आज के बाद दिखाना पड़ेगा, चला। भागा यहाँ, जल्दी चला। मिल जावत है, हड्डी हड्डी तूरब सारे। का कहे? का कहे? कहा थे भैया, ना, कहा थे ना देखा पर भाई, हड्डी उड्डी तूर देबे आऊ का। प्यार से भगाओ तो चला जा बस, नहीं भाई, गोता से बात होए। ठीक है दोस्त, अगर बाजार में देखा पड़े तो देना, जैसे बकरा काटे ना, वैसे तुका सब काटा सारे। अरे सारे नहीं। आयो रे माँ।